दखनाही, जल्दी लोटा लेके आ, बहुत तेज से पेट गुड़गुड़ाता है हमारा, नहीं तो पैजामा भौजी खटिए पे लागत है हमरे। हाँ, वहीं जाए के आराम मिला। अरे, कहाँ चला गया सब के सब घर दुआर छोड़ के? दखनाही, चंपकवा, कहाँ गए सब? अरे, अरे, अरे राम हो, अब तो पैजामा भई गया, अब का होए भगवान। का बा बाबू, बोलावत रहे का हमका? सारे बहिन देखाई पड़ा है, देर से बोलावत ही। कहाँ माई, कहाँ चली गए घर दुआर छोड़ के? माई खेते गए हैं। जा, दौड़ जा, अपने माई का बुला ला जल्दी तो। कह दे बाबू के पेट खराब होइ गा, पैजामा में खटियो होइ गया झाड़े। पैजामा में होइ गया झाड़े। भाग सारे यहाँ से। का हो, का बा, हम सुनते ही सुबेरे सुबेरे? अबहीं की आवत यहाँ मर गऊ, इतनी देर से बुलाता है, दखनाही लोटा लाओ, लोटा लाओ, तो केहू सुनते नहीं ना। तो दोनों गाड़ी उठ के बाहर नहीं जा पावत रहे? जानती है, जानती है, 8-10 दिन से हमारा पेट झरत है, हमारा जीव एको नीक नहीं ना, हमरे एको चेत नहीं, शरीर में ताप नहीं ना, और कहत या उठ के जाए नहीं पावत रहे। अब ई सब जौन बनाए हैं, आ सब तू ही धोबे, आ हमसे तो कहा जिन धोवे का। अरे राम हो, ये से अंधेर, एक तो हम मरत ही अपने जीव से, आ हमही धोई, आड़े गाड़े तू मेहरारू हू, तू ना करबू तो के करे? ए भगवान, ए भगवान, ये मेहरारू केहू का देहा जिन, जे मरतो समय साथ न दिए। रोजे तू मरे रहा, रोजे तोहार पेटे छोड़े रहा, रोज तू खटिया मचिया बनाए रहा, और रोजे तोहार हम साथ देहे रही। चुप रहो, ज्यादा ना बोल, नहीं जाए कौनो तारा ही दारा ले लेब हम। जा, जाता नहीं, मर जा। छुट्टी पा गई, तुसे हम उबियाए गए, तुसे तंग आ गए तोरे रोज रोज के ये सहूरे से हम। तंग आ गया है हमसे तो छोड़ के चली जा हमका, जा दूसर कइ ले। ये बाकी रह गया है, ये बाकी रह गया है माई बाबू, तोरे हिले हमका डाल दे, जिंदगी हमारे खराब कर दे, नाश कर दे, जिंदगी हमारे बर्बाद होएंगे तोहरे साथ है। हे भगवान, हे भगवान, ये सब सुने के पहले हम मर काहे नहीं गए? जा, चली जा अमेठी, दुई खुराक बंगाली के दवाई लेके आ, हमार ई पेटवा धाय धाय रह रहे ऐंठत है तुर, ना जानी का होई गा है, ना फूलत है, ना पचकत है, हमार ये करजवा करे, हमरे केहू लाग तो नहीं गा है, परेतिन ओरेतिन। कि तोहरे लाग जे, जेकरे तू ना लाग जा। अरे, वह मंगरवा का चला गए टीकर बाबा के दर्शन करे, हुस्नू पाउडर लगाए गए, हमका तो लागत है कि वो रस्ते हमका थाम ले है। वही दिन से, वही दिन से हमार ये करजवा जैसे लागत है कि वो पकड़ पकड़ धै धै खींच लेत है। कहाँ गा चंपकवा? कह दे चला जाए झाड़े बाबा खिए, दुई फूल लवांग ले जाए, पुछाए लिए हमका तो लागत है कि हमरे धै ले है, तबे हमार जीव एको नीक नहीं होत है। तोहार जौन मन कहे तौन तू करा। हम तो जात ही मुंशीगंज अपने नैहरे, जौन तुका समझ में हो तौन तू करा। तोसे ना, तोसे हम उबिया गए, तोसे हम तंग आ गए, कंटाल गए तोरे रोज रोज के सहूरे से हम। अरे का हो मुरारी भैया, बड़ा खुशी लागत है जान थुआ तो। कौनी कहती हम तुका आज खुशी देखात ही? नेउजू है, भलमनसी यही बात है कि ठाही टोल जा। आज सुबेरे से दिमाग खराब है हमार बहुत। आए भौजी से झगड़ा वगड़ा होइ गया का? गुस्सा आता है बहुत जहन थू है तो आज भैया। झगड़ा का नेउजू भैया, आज 10 दिन से इनके पेट झरत है। और खटिया, मचिया, रजाई, गद्दा कुछ बाकी नहीं ना, सब बनाए के रखे हैं। और दवाई लावे के कहा एक तो, और दारू पिए के कहा डेली। चुप रहो, कहा कहीं गाँव गिराव सामने हमार बेइज्जती ना करे, हम तोका बता देत ही। करब तो, बताउब तो सबका। इहे करमवा करत के ही तोरे शरम लागत, और बताउब तोरे बहुत शरम लागत है। अरे भैया, ये पेट छोड़ दे यहाँ जहान थुआ कि खटिया, मचिया, रजाई, गद्दा कुछ नहीं बचता है ये ठंडी में, जहान थुआ तो। भौजी सहिए कहत यहाँ, गलत थोड़ी कहत यहाँ, जान थुआ तो। इनका लेवाए नहीं जाते अपने साथे। तू सही कहत हा, भौजी सही कहती हैं। खबरदार नेउजू, कहत ही तोका कि हमरे घरे के बीच में पड़ा जिन। आवाज हम सुबेरे से पिटकोपे ही, आवाज लागत है हमरे हाथे एक मर्डर हो ही जाए। यही से कहत ही ठाही से तू चला जा बस। आगे के खटिया पे, अब बोले भान आवाज कमंडल, तू नेउजू भैया तू जा ना, तू जा ना, आप देखी ते का के लिए तो हाई इनकी बड़ी, जितनी बड़ी औकात है, आज हम इन्हें देखब। उनका तो हम बाद में देखब, अब पहले हम तुहिन का देखब। अरे नेउजू भैया, बचाओ हमका। अरे माई।